सुन ले गाँव वाले। कौन सच्चाई बतावता बे तै? प्रधान का वोट वोट ना दे जाया। ये हमार लैट्रिनो खाए है। चुप बे। साले को शौचालय का असर पढ़े लिखे ना है। हेलो, मोदी चचा पाए लागी। का कल्लू, हमका न्योता ना देहा ना? का मतलब हम शराब पीत तो हमका न्योता न देबे? कहो, इहे रह गए दोस्ती हमार तोहार? हेलो, हेलो, फोन काट देहा। कौनो बात नाहीं ना, एक दिन हमरो समय लौटे, जौने दिन हमार समय लौटी ना, वही दिन तोहका सब जने के अपने घरे से लौटाउब। क्या हम बताएं यारो, जमाना खराब है, साथ नहीं देता कोई, साथ देती शराब है। अबे बेवड़वा। चुप! केका कह रहे बेवड़ा ते, हाँ? तो इनके का बात का दूसरे का? चुप बे। अपन का नाम है बटंटू मस्ताना, अच्छे अच्छे को कर देता है दीवाना। ये दारू ये पी के ना? ये दारू नहीं है, ये जान लो भैया, जनम घूटी है, जनम घूटी। अगर एका ना पीबे ना, जिंदगी आगे ना चले। हम तो ये जानत रहे जिंदगी आगे जाए ना जाए, तू बहुत आगे जा गया। तो बैठ गए बे। भाई साहब, चढ़ गया बहुत ज्यादा। तू पूरा खत्म कर दिया कर ले। पूरा खत्म कर ले, इतनी बची है बस। एक बात जान ले। का? ये पिए के कारण ना, ई परधनवा या, परधनवा। जान ले, प्रधान इतना गलत काम करन हमरे साथे ना। का गलत काम कहेन? फालतू ना बोले। का हो, का हो भगत, तुहूँ प्रधान के चमचागिरी करत है, नहीं तरह बोलबे? हाँ? कौन गलत काम कहे, हाँ? तोका का पता, प्रधान अगर देखाए गई है ना, हाँ। रास्ता चलत की ना, हाँ। तो उनका गाड़ी खड़ी कराई के उनके गाड़ी के हवा निकाल दे। होश में रहबे तो निकाल पउबे ना। गाड़ी के लगे गया ना, चढ़ा दिए निपुर गया बे। बटंटू मस्ताना के ऊपर गाड़ी चलाओ, एका भुलाए जा। होश ना, ना खड़ा हो गया यार, नाम लेता प्रधान का। पहले तू देखा अपन बाप तोहार पैदा किस, पाल पोस के बड़ा किस। हाँ, कहिस तो। वही कह दे, बेटवा आलू बोए के है, कहबे हमसे ना होए ई काम, हमरे पास टाइम नाहीं बा। लेकिन उ प्रधनवा सर, प्रधनवा अगर कह देना है, "भगतवा हियाँ आओ रे," पहुँच जाबे, "हाँ प्रधान जी।" हैं, कहे 5 बीघा आलू लगावे के है, कहबे होइ जाए प्रधान जी। ई है आज चमचागिरी। एक बात सुन ला। का? एक बात सुन ला भगत, जमाना खराब है, चलना जरा संभाल के। जमाना खराब है, चलना जरा संभाल के। यहाँ हवा भी बिकती है गुब्बारे में डाल के। यहाँ सच भी बिकता है, झूठ भी बिकता है और बिकती है कहानी। इस धरती पर तीन हिस्सा जल है, फिर भी बिकता है बोतल में पानी। एक बात सुन ला भगत। का? बाप महतारी के सेवा करबा ना, बहुत आगे जाबे। जैसे तू सेवा कह रहा है ना, बहुत आगे का। इतना आगे हमका ना जाए का है। जा, ओए प्रधनवा सारे के चमचागिरी करा, और का करबा? चल भाई, बता देब ना, तो तू सुधरी जाबे आज। अरे यार, प्रधान हमार बाल न बांका कइ पइहैं यार, बात करत है, जा, हट। बाल ना तो टकला ना करवा दिन तो बताया। जय राम काका। वाह मेरी मदिरा रानी, तू ही तो है मेरी जिंदगी की कहानी। तू नहीं तो मैं नहीं, फिर भी तुम में मिला के मैं पीता हूँ पानी। झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम शराबी। बाबू। का रे लौंडे, का करता है? आज तो फिर पी ले यार, का हिलता है यार? का ससुर नाती हम हिलत ही? का रे? ए! हाँ बाबू। ससुर के नाती, तोहका पढ़ाई लिखाई इहे करे खातिर? हम झूलत ही, तू झूलत है? के झूलत है? का बाबू मारत है यार, हम कुछ करी थोड़ी। अब पहले ही बताओ तै। का? शान से खड़े हैं, खींच दे भाई हम। 500 रुपये बैग में रखे रहे, का होइए? ओका जमा कर दिन बाबू। जमा कर दे? ना, ओका जमा करे। अरे सारे, कौनी बैंक में जमा करे? मैसेजो नहीं आया हमें लगे अबे। ठेका पे जमा करे। ठेका पर? ओ, बैंकिया, ससुर के नाती, बैंकिया टाइप। मारा ना यार बाबू। पूजा तोहार करी, पाथ देव साले गाली है तोहार, यो जान ले। पूजा करे के है ना? तुमरा का? एक करे बाबू, एक घूंट बची है। एक घूंट बची है? छोड़ दे साले, छोड़। बाबू। ई बताओ, ई बताओ पहले ते। का? साले नहीं के जतने कहे रहे आलू बोआई के है, जल्दी चली जाओ। गया तू एक चौंके। हाँ? बाबू। हाँ। चौंके ना। तो का करे है? ई प्रधनवा कारण सब होत है। प्रधनवा तोहका कहे आज जहर पिए क्या? हाँ? उठ खड़ा। बाबू। का कह रहलू? का? पी है जहर? का कहे ना रहन है? तब कैसे पीलहू? प्रधान जान ला बहुत बुरा करे यहाँ। का बुरा करे यहाँ? सीधे खड़ा हो ना, दबका लाऊ भाई साले हम तोहका। ना, बाबू खड़ा है यार। अब बोल। खड़ा है बाबू। हाँ बताओ, का बात है प्रधान विषय में? प्रधान कॉलोनी आ रही, काट देहन। काट देहन? काट देहन, जब कॉलोनी न रहे तब बियाहवा के मेहररुआ कहाँ लाऊ भा? चक्कर छाए यही ससुर नाती कहूँ मारे है, उनके भरोसे यहाँ तू। अरे यार बाबू, मारत है, बात समझते है ना। पढ़े लिखे होइत ना, हम तोहका इतना पढ़ाए दी, अंत कतौ घूमतू ना तू। बाबू, गर्मी लागत है। गर्मी लागत है? पंखा चला देते हैं। दादी बोतल सब अरोल ले। तोहका सारे नहीं के पास निकाली है। हाँ, गलत। चल भाग चुपे घर में। चल भाग। का हो प्रधान? प्रधान? होई गए तोहरा अब। नोट लेके रहा न तो बहुत पौआ पियावत रहा है। काम निकल गए ना। प्रधान, हमरे साथे तू गद्दारी करे, गद्दारी। बतावल, हमार खड़ंजा खाई गए प्रधान। और तो और, हमार लैट्रिनो खाई गए प्रधान। का बे बेवड़ा, तो आइए फिर ये चिल्लाता है, हैं? चिल्लात नाहीं है प्रधान, सच्चाई बतावत है, सच्चाई सुन ले गाँव वाले। कौन सच्चाई बतावता बे तै? प्रधान का वोट वोट ना दे जाया, ये हमार लैट्रिनो खाए है। चुप बे, साले का शौचालय का असर पढ़े लिखे ना है। वाह प्रधान जी, वाह, हमार कॉलोनिया काहे खा ला प्रधान जी? तहार कॉलोनी हम ना खाए। तब? प्रधानमंत्री आवास योजना में लिस्ट में तहार नामे ना रहा, बताओ तो हमका। का मतलब, तोहार का मतलब ये है कि प्रधानमंत्री ना भेजेन? हाँ। ऐसा हो ना सकत। उनसे हमारा सीधा ही संपर्क है। हाँ, सीधा संपर्क है, जा चला जा, केहू दुआरे एक फालतू ना बोला करा, ना प्रधान भले ही मारा हम गिराए के, वोट ना देबे, बस। ए गाँव वाले, प्रधान मारे धमकी देता हो। चुप बे, फालतू चिल्लात रहत है। वोट ना दे जाए केहू जने, सबको बोला कहत ही हम। तो शांत रहबे ना, ठीक है ना फिर? ना मरबे, मार ले। हाँ, तो चुप रहा। ना, मार ले तू, मार ले। प्रधानी आए, हमहू देखाउब तोहका कैसे हम मारी थे। बेवड़ा तोहका मारी बेकार है, गावत रहबे, यहाँ से चला जाए अब। देखा, चला जा, चुप रहा, लेकिन हम आए दे। तू सुधरबे ना। हाँ। ले मुंह बंद रखे अब। चल जा अब हियाँ से। फिर मिलेंगे, कल मिलेंगे। ठीक प्रधान जी, बाय बाय। प्रधान कहन तोहार कॉलोनी प्रधानमंत्री खियस कटी है। अबहिन फोन लगाई थे, मैं कॉलोनी कैसे काट देहन। हेलो, मोदी चचा, पाए लागी। चचा, सब बढ़िया है। का तय चचा, हमार कॉलोनी कैसे कट गई आप खिया से? का? अरे हम कहत ही प्रधान खिया अबे गा रहे हैं, और नहीं कहबे भैन है, तोहार कॉलोनिया प्रधानमंत्री आवास लिस्टिये में से कट गया। देखा चाचा, हम हैं बहुत गरीब आदमी। चाचा, कॉलोनी हमार भेजवाए द्या। हेलो चाचा, असल में हमरा हियाँ नेटवर्कवा कम रहत ना। हाँ, अब आप खिया भाई वीआईपी नेटवर्क लाग है। चाचा, यह एक ही काम कराए दे हमार। ठीक है चाचा। कहो। का बा भैया? केकरे लगे फोनवा के रहा है? हम? हाँ। मोदी चाचा के लगे करे रहे। कौन सी बतिया बतियात है तू? अरे यार, बहुत घनिष्ठ मित्रता बा राजू। यार, एक ही काम रहन, हमार करवा दे तनी से यार। बे, वह बात करे, छोटी मुंह बड़ी बात। अब यार, सबका अगर हम कामे करावत रहब, हाँ। तो बात व्यवहार में बट्टा लाग जात ना यार। अब आपे काम रहत तो मान ला हम निकलवा लेत है सब फोन करके। अरे, तो हमारा अकेल करवा देना, हम सबसे बताउब थोड़ी। ना भाई, हमसे कहा, बेटवा, अगर तोहार कौनो पर्सनल काम रहे ना, तो हमरे लगे फोन करे, होइ जाए। लेकिन और केहू बारे में बतलावत ना होए भाई, हम चलत है, हमार काम होइ जाए। कॉलोनी हमार आए हो प्रधान, कॉलोनी आए। धत तोरी नशेड़ी की। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, कैसे हो भगत? कहते जौनू बा, बटंटुआ, पियक्कड़वा, बेवड़वा। अरे हाँ, का भा? अरे वो आपके बारे में बहुत उल्टा सीधा बोलत रहन। का कहत रहे? अरे कहत रहन प्रधान हमार कॉलोनी खाए ले हैं, ई खाए ले हैं, प्रधान जहाँ मिल जाए उनके रास्ता न जाए दे। असल में यार, ओकर कॉलोनी पास भा रहा है, जानता है? हाँ। कॉलोनी ओकर पता ना कैसे कट गया, उ जानत हमहिन कटवाए यही यार। आए ही उल्टा सीधा बोलत रहत घर हमेशा। रोज आवत का? अरे आवत है यार, पिए बरे दे दी सर, लौट जात है। अच्छा, कौनो काम है बताओ मालिक। काम का, ये आलू आलू छाटे गया वह बा। अच्छा, वो जो ना है? हाँ। चला ठीक है, आज भी बोई जी, कब बोई जी? कल बोई जी। चला ठीक है, आ जा बिहान से टाइम। चला ठीक है।